कितने बड़ा रंगबाज है तू, हमको बता, बता। कितने बड़ा रंगबाज है? अरे। ससुराई करे हो बच्चे हो तू। मतलब? तोहार लड़के ना बाटे। इनका मारे खोए हमका लागत है। ढोल की ये ढोल तोड़ डाउ, ये का जान ले, जौन फाइट मारे। इनका ना एक एक लाठी मारे, इनका हम खोपड़ी फोड़ डाउ। लाठी हम बने के दिए। मार के देख दे, मार के देख आज। मार के आज। मार आज, आज। खाऊ माई? हाँ, खाए। हाँ। हाँ। हाँ, ठीक है, वह सोचता है को नहीं कि कहे रही सबेरे ना आवे क्या? हाँ। उनके बुआ के बिटीवा। हाँ। तो लेकिन आई ना, हो सकत कौनो हो के जान भैया ना आवे, देखा। ठीक है, हम जात ही हूँ। कौन हम जाती है? हाँ, गाँव में। जा टहरिया, जा। आज नहीं बनाई ली खाना ना कि ना आवे बनाई। जाई कह दी खाए ले। चला खनवा खाबे कि ना आबे? प्रताप का जानी कहाँ चला गए? का जानी कहाँ कहाँ, चला खाइ ले तू। मान धोइ ली। चल थोड़ के खा ली, बाद में खा फिर। यार हमरे समझ में ना आवत है, का करी का न करी। ये सब आके बैठो गा हैं यहाँ बड़के भाई। का सोचत ह? का सोचत है का? यह जौन होत है और का? आए के वाह रोकात लेहन, आए के पूरा कब्जिया लई हैं, जैसे पहिले रहन है। ऐसी पहिले हम अगर कुछ कइ रहे होइत तो ठीक रहन है। इतना दिन लापता रहन, 7-8 महीने। देखा, हम अपने भैया के फोनवा काल करे ही। हाँ, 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 का भा, हमरे सुधियो ना। कर रहो फोनो कि नाय? हाँ, कइ दीन है, हम काले कइ दीन है। तो का कहेन, आवे कहे हैं कि नाय? आवत हाँ, वहीं आइ जइहें और वो कुछ न कुछ अकिल देइहें। हमरे भैया बहुत दिमागदार हैं। हाँ, दिमागदार तो हाँ, काहे ते भाई उनके बड़े बड़े पकड़ गया है। हाँ, कुछ न कुछ बतौबे करिहें। जुट जुट आए हैं, ये हमहू सोचत ही। मतलब का करी, हम सोचत ही। हमरे ई ना समझ में आवत है, हमरे भैकरा जौन अटे, कैसे जौन आ करन की, ए, भौजी के होइया है का लड़किया उड़किया? ऐसे कुछ लगता है, पेटो ओटो फुला रहा है। हाँ, फुलाए हैं तबे तो आए हैं। हियाँ ना हुआ है पाइन, इतना दिन में चली गई नैहरवा फुलाए के आए बाटी। उहो लड़कवा दूसरे खोए जानता है हो। नाही, चुप रहा, इतना जिन कहा भैया के अटे, लेकिन हाँ, भैया के हियत नाही भवा भैया कहे। तोका बता दे, अगर ये एक महीना और ना आए होते ना, ये जितनी जमीन रही, घर दुआर, सब हम बेच जाइत हियाँ, तोका बता दे, शहर निकल जाइत। तोका एक तो कौनो कमवा कहे लागत, 20 दाएं कहे खोत जाए के करत है, नहीं तो एका सब पहले न कह डावे के रहा रफे दफे। मुला इहो नहीं जानत रहे कि सबे लौट के आई हैं गाँव। हमहू तो ना जानत रहे हैं कि इतना जल्दी सब फाट परी हैं, बतावा। आ तो गा हैं, ठीक है, अब तो आधा बटाई नहीं है। हाँ, हैं? बटाई नहीं है तो हइये सही है। कहत ही, हाँ। जौन कहत ही कि लड़कवा तोहरे भैया के नवा, तोका खराब लागत है, मुला ई बतिया सही है। काहे बरे? हाँ। जब तोहरे भैया के होत है, तो ही यहीं इतना दिन रही, का करे बाझिन कहवाई, हुआ लेतिन लड़कवा। यह चीज तो हमरो ना समझ में आवत है, काहे से करे पहिले तो सथुवत रहत रहन दुइनो जने। उहे तो का दुबई गए रहन कमाए। कुछ तो राज है हमें। राज ना ना, हम तो सही खुले आम कह दी दूसरे के लड़के आया। तू भले डरात है। तोरे भैया आ जाए यहीं नहीं, पहले ही बतावा। भैया हमरे अउते हुई हैं। आवे कुछ बतावे हमका, तरकीब बतावे ना जौन अटई। अच्छा, ई बताओ, जौन माई वाली जमीनिया लीन गा है, भैया वाली जमीनिया लीन गा है, देवा जाए कि ना देवा जाए कि बेईमानी कही जाए, बताओ, जैसे का हो? ऐसे से तय ना दे देब, समझे? हमें लिखाई पढ़ाई में पैसा लागा है, पैसवा बुढ़ंचा थोड़ी देहे बाटिन। लेकिन तोहरे नौना बा ना बूढ़ा वाली जमीनिया, त कहाँ से वो ले लेई हैं? हाँ, वो पे तो कुछ न कह पाई हैं। बहुत करी हैं, तो तोहरे भैया आपे वाला हिस्सा ले लेई हैं, उनके जोता बोआ जाता है जवन, उहे ले लेई हैं। और कुछ कह ना सकते, जौन नाव की नाई होई, ओमे का कह सकते? लाई जा, कौनो दिक्कत ना, लेकिन तोका बता दी, माई वाली जमीनिया देब ना, चाहे नकुरन चना जबा लेई, तोका हम बता देते हैं। निकुरा खूब रगड़ी है, मुला देख ना है। काहे तो हमें ना, हमारा खर्चा लाग गया है, रुपया लाग गया है, ओकरे बाद हमरे नाम चढ़ी चुकी है जमीन। उहे ओमे तो। ना क्यों कुछ ना कह सकते है। आ कहा ओमें कौनो ऑब्जेक्शन लगावे ना, ऑब्जेक्शनो नहीं लगा सकती, हमें का बतावत है, सब खारिज दाखिल ओखिल होइगे, तब ओहमे का करिहें, कुछ न करिहें, वैसे छटपटाई हैं, चार जने के मुँह मुँह बोलइहैं, जब दुआरे मनई अइहैं ना, हाँ, हाँ। ये पंचायत जिन करे, नाई मनई कहिहैं कि दइ दे माई के हिस्सा इनहू के चाही। और दोनों जने सबेरे देखे होब तो तुरंत निकल ले होब कि आज पंचायत हियाँ है। हाँ, का मतलब है? बताए रहिहैं ना, तब वो कह देब, हमका पता ही ना है भैया, बतावे तो रही। हाँ। जब दीदी बहिनी लौट के आउब कहे लगिहैं तो। और वैसे हम जानता है, हाँ। चलता ही पूरा गौना भरे में कह दे कि इनके लड़कियां न बाटे, बड़कऊ हमरे। एका सब जिन कहा। कहा, काहे ना कही? बतावत ही। नहीं, बाद में अगर कुछ होए होए ना, गाँव में तुहिन पकड़ी जाओगे या नहीं, फलाने एंती कह रहे, एंती कह रही। हम बतावत ही तोका तरकीब। अपने गाँव में ऐसी कौनो पिचाली मेहरारू पकड़ा, जौन कि पूरे गाँव में आग के तरह फैलाए दे। एक जनी से कहा, वो खुदे पूरे गाँव में टहर टहर बताए दे। कौन जरूरत तोका जाए क्या? ठीक है, लमकत बूढ़ा से कह दी, वो नहीं जौन अटे कुल अंदोर करिहैं। गजब पकड़े हा तू उनका। अरे, कहा थी वो तो पूरे गाँव में जोर कह दी। दो चार गाँव में कह दीहैं। चला, ठीक है। अब हम देखा कुछ बनाए हो, लाओ तई। हाँ, चला, खाए ले, आवा। बताई पहले हम। कहाँ गए फुफ्फा हरे, केहू ना देखाता। खाए ले हा? कहीं खाए ले, छोला रहा, उहे तनी खा ली, हम कहे, अब ना खाब, अब दोपहर उपहर खाब। तू खाया ना ने? अबहीं खाए ले। इहे करत तोहार इहे एक आदत, यहाँ अबहीं खाए लेब, अबहीं खाए लेब। हम इहे बहुत उठम वही बाबा, पता ना अब खाए यहाँ कि ना, घरे जवइया है, जस कहा। घरे जाबे? देखत ही के बे ना, हाँ। चला देख लिया, नहीं तो अपन चला जाए संझुआ तक। आवे के देखा का आई ना अभी। अरे हाँ, वो उनके का कहा थी? कही जा ना, ना आवे। अब देखा, अब उनहु कहत रही कि जीजा आई जा, तोरे बुआ ना। अब पता नहीं का बा, हो सकत घरे ओरे कौनो ऊ होए। हाँ। ना, चल आज नहीं भैया, नहीं है, और का होए। कहाँ चला गए? या ही गौनम तो रहे है। हाँ। मतलब दोस्ती होइ गया है का दू जने से? हाँ, एक दू जने से बात ही कहा, बाटन ना ठीक ठाक सब। बढ़िया मनई है। हाँ। गाँव के मनई अला है, गाँव हमारा ज्यादा पिचाल ना है। नहीं, नहीं, वो क्यों ना, सब अपने अपने काम में व्यस्त रहा। हमरे न खिया जैस। अरे, अब तोहरे खिया के जानता हमरे है। खिया तो ही कंपटीशन होइ गया है झगड़ा के। हाँ? देख ना जाते न एक दूसरे से। अच्छा? हुआँ हमरे खिया भा ना जान ला, दुश्मन समझत हैं सब। अरे, उ तो मान ले इतना दिन रहे है, कतो हमू हल्ला होती है, हाँ, कतो हमू हल्ला होती है। यही एक चीज में बा, न केहू पढ़े वाले यहाँ, न लिखे वाले। जो तो कौनो अबहीं पढ़त लिखत हो, अबहीं ओहमा कंपटीशन करे। ओहमा ना करी। तो ओहमा कंपटीशन करे, तो हम आगे बढ़ जाए। उहै 10-12 साल खोइहैं, चला जा वहीं मालीगिरी करा चंडीगढ़ में। तो का करबे, और का बम्बई करबे? उठा में। हाँ, तो उहै 10-12 हजार पावत है, वही चलता है। इहे सब है। देखे ना का बतावे, अरे, गाँव में बढ़िया पढ़त नहीं, लिखत नहीं, सब लड़के हमरे के तो ठीक है। कऊ जने हैं गाँव सरकारी देखत हाँ, हाँ, कइये जने हैं। जहाँ वहाँ उनका भाई बहुत बा फौज में। हाँ, हाँ, हाँ। तो यहाँ तक बात पहुँच गया है। रंगबाज बनत है का? भैंस वैस तो जियाए हैं यार। कहा है? हाँ। कि आज अब रुका। जयराम। रुके के मतलब, जयराम, जयराम। बैठे। का हाल है चाचा? ए, एहन हमरे, इनका चीन्हत ना है ना? नहीं, कुछ कुछ तनिक हमरे सार के लड़कियां हैं ने। ओ हो हो, अच्छा, जौन प्रोग्रामवा में जेबुआ साफ करे रहन का हमार? अरे, लड़कियां ही रही ही। हाँ, या कब जवान हो गया, बियाह उआ करे लायक हो गया। और ढेर दिन के बाद आया। आए तो ढेर दिन बाद, लेकिन हमका कुछ संदेश मिला तो आए हैं। संदेश के मतलब बा, अब उ तो तोहरे दीदी और तोहरे जीजा बताइए सब। कहो। उहे जौन बुआ गदेलवा होइए है, वो कबरे में। नहीं। तब? अरे, वो बताए होइए ना, झगड़ा झंझट भई बा घरे में। हाँ, अच्छा। रंगदारी वाली बात यह है मन। रंगदारी हम कुछ ना कहे ही, समझ गया? ना। अरे यार, पिए नहीं है, तो इशारा तू ना कहा था, 1 घंटा बाद हम घरे जाब। ई ना कह, ई निकल गयो आगे। हो ये तो है बात, घरे हमका जाए के है। हमका लगा कि एका कहा था तू। ना। अरे नाही भैया, तू पिए था, सब जानते हैं। हम कहा कि ना, ना भाई, ना पे हम हूँ जानते हैं। हाँ, तो लाइसेंसी है ना। हाँ, तो वो ठीक है। ओमन कौनो, हम तो जानता 24 घंटा वाले हैं। हमका रिश्तेदार से कौनो झगड़ा ना, कौनो लेना देना ना, ना। हम सीधा जानी था। वो अहन भाई अहन भले, लेकिन जौन कह देहन हमरे साथ है कि ओका दुनिया न करे, एका जान ले। ई तो हाँ, सही है। हाँ। और बतावा, का हाल चाल है? सब ठीक है। पानी उनी बरसत है? पानी अब बंद होइ गया है, अब कहाँ पानी बरस, ठंडी है। कहाँ है नवाब साहब? बाटेन, वहीं घर में बाटेन। बोल चाल आए हैं का? बोल चाल मतलब वो पावे हमका पीस के पी ले। ओहो। हाँ, हम आँखी में उनके ना धसत ही। का का चाल हमरे साथे कहेन है कि का कहत ही, जौन जौन हम चला गए, अब जा इधर हम ढेर स्टोरी न बता पाउब, जा उन्हीं से पूछ लिहा। और हम चला गए ससुरारी। हाँ। हैं, सबके हमका निकाल देहेन, हमरे माई वो नहीं कहती रही तब। घरन से? हाँ, हाँ, हम चला गए ससुरारी, ए माई के हिस्सा जौन माई के नाव भुइँ रही लिखा लेहेन दुनों परानी। हैं? उनका मारत रहेन। समझा? और उनका गटई उटई तक दबावती रही ही। ओहो। तोरे बहिनिया ऊ। और ओकरे बाद जौन तो उनका खाए पिए, उनका गहना लै ली ही सब। अब जा, जौन अब बात कहे हो, जैसे सुन। चाहे जितना बता देबा, मानी जे नहीं कबहीं। होए, का करे। एक चीज बताई जीजा। हाँ। पदम जीजे लगा। हाँ। और आहा। हाँ। हम खर बात बोली थे। हाँ। हमरे बहनी को खराब लागत है। हाँ। कहे बिना हम पीत है ना, हाँ। तो खरे बात निकलत है दिमाग से, सही रहत जौन, हाँ। उ लग जात है उनका खराब। लेकिन पेन पे सही बोलत है, बिना नाही, वैसो बोले। ना, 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 हम खूब देखे, चला ठीक है, जा मिला आए हैं ना, मेरे लगा देख लिए, तू 100 गारी देंगे भाई। कहो। हाँ। नाही, हमका कौन गारी देंगे? नहीं, बैठा 2 मिनट में, भाई निकरे तो ये। कौनो दिक्कत नहीं ना, हम 2 मिनट ना, 2 घंटा आवत है तो मिल ले पहले। अरे आवा। मिल ले, नहीं, तनिक मिल ले। 2 मिनट बैठ जा, सुन ले, मिल ले, काहे? तनिक मिल ले। ये सब ना, ओमन का मनई है, का हम कम के है इनके बरे? बहुत करे। हैं? हम जानते हैं ना कितना करे हैं। बे हाल यह है। छोटकाई बुआ जौन यहाँ है, बहुत रद्दी है। रद्दी तो है ये। कस भाई करा, हियाँ का करता है इन्हन के लगा? अरे रिश्तेदार हन, बैठा है, इन्हन के लगा का जौन अटे मधुमाछी हन, का काट लेइहैं, बतावत है। इन्हन हमार दुश्मन है, रिश्तेदार न हन, चला। तोहार दुश्मन है ना, हमार तो रिश्तेदार है बहन। नाही तो तोहरो दुश्मन है, चला, चल। हम आवत है, चला। जा, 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 जा भैया। चला बताई। नहीं, नहीं, चला, जा। आवत, अरे यार, अरे जा भाई। यहीं से लौट के आप जाबे नहीं करब यार। नहीं, जा। पहले तू भया कि ये भाई? अरे ठीक है। ते नहीं खिया फिर आया जाया। इस लौट जाबे तो। बड़वार तू आ, पहले तुम तो। अरे भैया, भाई हम हाथ जोड़ते ही वो नहीं जा। उनके एको पैसा क अकली ना न, केथक बड़वार, हम बड़वार नाहीं मानी। समझे? जा यार। अच्छा, चला, हम आवत है। जल्दी आवा। हाँ, चला। कहा था ये भाई, तू जब यार ठीक है, नहीं वो चरचराए लगी। खाए ले भैया, जब से आइ गया है, मारे हैं एकदम। हमार सबके जीवन बिल्ली से मूस के बनिए है जिंदगी साले कहीं क्या। पहले आजादी में रहे, अब तो हर चीज हमका देखे के चले के पड़े। इनका हम हुआँ बैठे बरे बोलाए है, हियाँ बरे बोलाए, अपने घरे बरे त हुआँ घरौटन करता हूँ। जानत हो इतना, हुआँ बैठे कहे त हम बोलउबे ना करी। का बा तोहका, का भा? का काहे तू कचकचा दिए, का भा? भैया नहीं हमरे आए के ना, उन्हन नकटवन के लगा बैठा हैं। आइए? हाँ, हुआँ का निकाले त हाँ। उनके लगे बैठिया है? अरे राम कुमार जी सिखा दी है कहा तही। कहे तो चला हियाँ से, जब सुने तब नहके बुलाए, हम खुदे पहतात ही। ए साहब, इनका पता नहीं है ना, तोहार क्वालिटी, तोहार उ पूरा की कितना संघर्ष करे है। ओका न जान पइहे कबो, इनके भाई एकदम भूत सवार है। हाँ। जा भाई, हमरे, मेरा वो कर जाए। आवत है भाई। हाँ, ठीक है, जा। ये खुदा हमका लागत डरात हाँ। डरात ना है, ये बाटेन एकदम बहुरूपिया। अबहीं ऐस बोलता हाँ, हैं? अबहीं इनके भाषा तुरंत चेंज होए। लगा लेंगे तो। अरे फिर तो का, जैसे वो कह दी पानिया, तू पानिया, पानी कह दी आग या, कहीं हाथ दे दी, तू आग काट दिया। तो गदेलो देला, हाँ, हाँ, हाँ। के करे? नहीं, जौन बैठे रहे। इनके? बहुत पहले शादी मार हन, उहू पेड़ है। अरे यार, मेहररुआ भाग गए ना। नहीं। तो पियत हाँ तऊ का होई? तब तो टहरता यहाँ ही। मेहररुआ भाग गए। एक ठी और कतो वैसे लागत है बतिये से आधा। मेहररुआ जौन बियाह भरा, हाँ। वो तो चली गए। दोबारा भाग गए? दोबारा मतलब कतो से लाए रहे, पटाए उटाए के। हैं? ये इनके रहन सहन देखिस ना, तो बड़ी मारपीट भाई घरा में। हाँ। और का? उ मेहररुआ जौन कई ला रहे ना, इनके माई के बल भे खूने रही ही। हाँ, बोले। मार दे रही मुसरे उसरे से निकुरुआ उकुरुआ का। इनहु के मारे होत तो। पता नहीं का सूरा कर में गए होए, का इनहु के लतियाए के गए होए। हाँ, बताइए थोड़ी। कौन भीतर एक मार दइहर को। हाँ। समझा? अब गा, गा, हाँ, एकदम। वो बैठा, हाँ, अच्छा निकरा त ना है ना। कौन मुँह लगाए के निकरा, मुँह न तो होए के चाही। मुँहना तो एकदम बंद होइ गया ना। अब इनके चका चौहट लाग जाए तब तो हिसवा पूरा। अबे तक फैला कुल दुनो परानी रहत रहे ना, माई क जौन मन कहे तौने बोल दे। गा हम देखा का चाल चलन होत है। देखा, देखा, यही बरे इनका मंत्री बने के बुलाए यहाँ ना। देखा जाए। ना जानती हैं। हम तो कहा भैया हो। हाँ। बाबा के अपने चाहे उन अगलिए बगलिए केउ फोन हो, कहि उनका फोन कहि द्या, कहि द्या कि बाबा हम एक आध दिन आए न पाउब। चला बता दे, वैसे ऐसे बात यह मान, मान काहे से देखा, अब उनहू बुला ले यहाँ, अब तू चला जा। बताओ, इहे बतउबे करब कि रिश्तेदार बुला ले हैं, हमका रहब हियाँ जरूरी है। हाँ। तो मान जाएंगे। उहे कहा था। गा, हाँ, देखा का करते। अब बुलाए ही अपने काम खातिर, हुआँ जौन मिलनसार करता है। हमार नाक बात देखत ही ना, ऐसे बोलउबे करत ही, कान में फूंकई भी नहीं। जाई का कह तू, जौन हड़काई तो भाई हो जातन सही कि हमरे नात मात तू के होता रोके वाला, हाल चाल ले वाला। हम बोलाए के आए ही ना, आई है तनी देर तो जाया। अच्छा, ई बतावा, जहाँ गए रहू का भा हुआँ? गौना में ना हमरे बतावे से पहिले न उड़ी है सब। हाँ। हाँ, कहीं ना उनके बूढ़ा एका हम 4-6 दिन से सुनत ही, मुला तू आज बताए दू त शुद्ध होइ गया। मतलब पक्का पोड़ कइ दू आज जाएगी। चला ठीक है, कौनो बात ना है ना। क्या है, क्या है, क्या होता है? जय राम। जय राम, जय राम। बैठा। और का हाल है? हाल ठीक है। हाँ। ई बतावा। हाँ। मतलब अब तोरे पास कौनो काम ना है, अपने भाई करा खाके मार के खाए ले। बस करा यार, तुहूँ जौन अटे उन्हीं के तरफदारी बतलात है। अरे जौन सही है, ओका बतावत ही, तरफदारी क्यों ना बतावत ही? का जानते हैं हमरे भाई करा बारे, पहले ही बताओ तू, का जानते हैं? जानी थी कि मतलब अभी तक, जब तक तू कमाए लाए नहीं रहा, तब तक कमानेन, खवाएन, तोका पाल पोस के बड़ा करेन, ओकरे बाद अब भाई कमाए लाए आ, तो तू उनके लई लेता है। मतलब तू नहीं कहती बोलबे हो, नात बात हमारे तू है। अरे यार, उनके कहती ना बोलब, बोलब तोहरन कहती है, लेकिन जो सही बात है, ओका बोलत का सही है आ का गलत है, एका तू न जानबे। हाँ, इनका हम कहाँ जानब, हम तो भाई रिश्तेदार हैं। हाँ तो? तोका इहे घोर के इतनी देर से पियावत रहेन का? पिया देन घोर के एको घूंट नहीं पियाए हैं, हम अपना बतावत ही अपने आप। तू ऐसे उल्टा सीधा बतउबे करबे, हमारे वो खुदे खाए लेत हैं हम दोनों परानी। तोसी पहले हियाँ देखे हम आए रहे, बियाह तोहार देखे आए रहे ना। तो जे बाय परत उहे जानत केतना नीच हैं दोनों परानी, समझे, बहुत देखे आवत हैं। ऊपरा से तो नीक देखाबे करी हैं। महेश दुनिया हारी हो। महेश जौन अटे खूब गल्लू गल्लू फेंकत होइहैं, ये अमृत उगलत रहा होइहैं। हाँ, एकदम। हैं? इतना लेकिन मीठा, अंदर? इतना मीठा उगलत रहन कि हमरे हजमे नहीं हुआ। हाँ, तो तोका बताओ तई। लेकिन तोरे विपरीत कुछ ना बोले। हमरे सब बरे ना तोरे अच्छे खातिर बोलेंगे। हमरे सब बरे जहर उगलत ही, समझे? क्या? हाँ। कि क्या यहाँ कहता है, ना कहता है कि जौन अटे तोरे खातिर अमृत उगलत रहन है। अब हम उनके तरफ से नहीं बोलते हैं, हम तोरे तरफ से नहीं बोलते भैया, जौन सही रहन ओका बताए। पार्टी वार्टी करे करन का संझवा की? जब से सुना, जब से लौट के अपनी ससुरारी से आए हैं ना, हमार सबके एक रोटी हराम कइ दे हैं, खाब यार। जबरदस्ती तोहाँ छोड़ लेता है का मुँह? और का, छोड़िन लेता है, जान ले। बहुत्ते मार ना, बूढ़ा हमका मारे दौड़िन ही। बताओ यही ठैया मोहरवा लाए। अच्छा, ई बतावा, काहे बिना मारे दौड़ी, हमका बतावा तो। काहे बिना? हाँ, काहे बिना मारे? अन्ना से, केथा बिना और मारे दौड़ी। अच्छा, जब तू गटइया उटइया दाबे रहू उनके? कब गटइया दाबे रहे? जब अन्ना से चोरी लगाई है, तो का होए बतावा? गहना ले लू तू, उनका खेत लिखाए लू, उनहु खीसा, बागु पर गटई मार दबावे खातिर जो सब इनका पता है, सब इनकी बता दे हैं। हमके कुछ ना बताएन, हमसे कुछ ना बताएन, हमका सब पता है। हम भटकत रहते हैं, भटकती हुई आत्मा जैसे भटकत रहे। अब भाई वह आज हर बात बोल दे तो तू खराब लागे, उन्हों खराब लागे। अच्छा तू जा, हमरे घर एक पंचायत रहा जा करे क्या, समझा कि नहीं? पंचायत ई बिना बोला है यार तू इनका। नहीं, तो हैं? बोला। देखा, वो बात जौन सही हम तो सोचे रहे। हमका जिन डांटा। अरे सुनबे, हाँ। जौन सही बात रही हम तोका बताए। अब तू पंचायत करा चाहे जौन करा, वो अलग मैटर है। जौन सच्चाई रही ओका हम तोका बताए। सब बात छोड़ा, आओ चली बाजार बताई। चला। जा बाजार। बाजार चली? हाँ, आवा तुरंते? चलो। आवा तुरंत चली बताई। आवा। चला, आवत है दीदी के। जा आया। देखा का करे ला निकरे ना। अरे भरत होइहैं ना, काव काव भा, काव काव नाय भवा, आपन गलती न बताइहैं। उस तो बहुत बतावत हाँ, हम जो रहन न्याय बोली, देखा का वही बोलत हैं। का बा भैया? माई, हैं? बुलाए यहाँ अपने सार का बेवड़वा का। अच्छा। हाँ, बेवड़वा आए बा। अच्छा, ठीक लेकिन है। अच्छा, उ जब भी पे ना रहा, तब भी सही बोलत है। हाँ। लेकिन पे के बाद ना फिर उ अभी हाँ, अरे किचाइन करवइहैं रोज, ये मान के चला, अभी मान के चला, अब रोज किचाइन होए। आदत ये हमार सब जानी ब्या उनके। समझू? वहावत तो हाँ। चला आवा, चल। भाई, का करे के? माई राम राम। राम राम जी। अरे, कहाँ, कहाँ? रुका यार। फालतू नहीं, देर होती, आओ चलिए बताइए, आओ। आवत है जीजा। चला। आवत हैं, ढेर होत क्या तू जौन अटे। ए, देखे? नाही कहेन आवत ही, आवत हैं, जात हैं। अरे, उ मतलब जाए कि आवत हाँ, ई कहेन। अब होई, अब पक्का है हंगामा होए, एका मान के चला। समझा? तो कथा डर गया। कहाँ जात हैं? केहू को लिया आवे जात हैं का? ई जात हाँ चौंकाए। अच्छा। हाँ, हुआँ जानत हाँ कि ए अब लखत रहत हैं, खाली रंगाए यहाँ खाली उज्जर उज्जर। बस। बस, जेकरे कुछ ना रहत, उ देखावत खाली। कि हम बना ठना है। हाँ। चला जाए जा, काम करा होए। हे, हे, सुन, सुन, सुन। तोहरे बुआ कहाँ गई? जाते खाए लेते आ। वही घरा में यहाँ परेशान न कराऊंगा। वो आवत तो बाटी। हमारी जान बन उनकी। भाई जी, चल खाए ले खानवा। अम्मा खाबू? हाँ? हम एक तबहनो जो उनते खा ले रहे थोड़ा। चल निखार दी, खाए ले तो माजी हूँ। जा माई तू। हम खाए ले। खाए आ? ए का करत रहन, का दिन कहाँ रहन है? हम दाएं खाए रहे हैं। जाए दे। भूख कम रहे। जाए दे, खा ले। तुम्हें जो मैंने देखा, एक चीज तोका बता दी सार भाई, हमरे भैकरा जौन है ना, अपने आप को लॉर्ड गवर्नर समझत हैं। आज इनका हम दिखाई दे अपन असली रूप कौन चीज है हम। रंगबाज, एक बात बता जीजा, जितना बड़ा रंगबाज बनता है ना, वो रंगबाज में अपने ऐसे दबाए रही थे, ठीक है? हम अपने पे आए जाए ना, सारी रंगबाजी उनके 1 मिनट में निकाल बताया तू। चला। एक चीज बता देती, आज तुम्हारे फैसला क्या कि रहा हम? चाहे जौन हो जाए। ए मियाँ तोका बुलवाए हैं। हाँ। आज मजा दिखाई देबी ठाई। कहाँ गेन? खटिए खाली है। ओ, ए जा। निकल रे, निकल बाहर। कहाँ है? का बा हो? तू कितना बड़ा रंगबाज बन गया है? रंगबाज मतलब? कितना बड़ा रंगबाज है? का भवे तक तो बहुत सही सही बोलत रहा। सही सही हम अब सही बोले। कितना बड़ा रंगबाज है तू, मुझे बताओ। कितना बड़ा रंगबाज है? अरे, कहीं दिन भाई होश में रहा, रह जान ला, ठीक ना हो। लड़का ना हो पाए तो जो ना ससुरारी के रह ले आई तू, हम्म? बउरा जिन कहत है, ए प्रताप। का गरीब प्रताप, रंगबाजी नहीं कर दी। तू आए बाटू हियाँ चौक के दारू, उठ हमरे खटिया पर से। हैं? हमार जान ले, हमार मूड खराब हो गया है। मूड खराब है तो का सही कह लेना हिया, जौन गाँव ना, गोड़ो खराब हो। हाँ, हथवा गोड़वा भूसा करवा देब एक दिन में। तोरे दम ना रहा तो तू हमरे तू अपने ससुराल करे हो, बच्चे हो तू। मतलब? तोहार लड़के ना बाटे। इनका मारे खोए हमका लागत है। हो तू ये ढक तोड़ दाऊ ये का जान ले, जौन फाइट मारम ना। मारे के बाद हाथ हटा ले। हाँ, हमू दिखावा तो हमू। हाथ हटा ले। जी। हरामखोर, अगर उल्टा बात किया है ना, तो ओकर कितना बड़ा रंगबाज हम दिखा दी। ए, पीबो करा थे। जी। अरे, ये वही देखत ही हम, या, या। ये बात जान अब, लीजिए। अब, हाँ, हाँ। अब ये लीप देंगे। लीपब ना, हम एकदम तालाब बना देब। ई घर का हम स्वर्ग बना देब। और ओकरे बाद हम समझ ले कि हम चाहते पूरा परिवार एक में रहे, लेकिन हम का बताई, हमार नहीं चलती है, हम समझ ला गोली मार देब। ए, का एक मरई है, हमरे साथे का इनके मुँह नुआ रहा है? अरे, तोरे साथे के रहे रे? जान ले। के साथे? कई दिन जी तो हो। अरे, होश में एका निचवा का लाई जा, निचवा का, ई नीचा। ए सार, चिल्ला करम तो बताई इनका। नीचा। एक में हो जा। ए, तू सबे मचाए। होश में। मचाए हम ना, इनका लाइक जाऊ, चौक चौक आए हैं, यहाँ हंगामा करी है। दीदी, तू झगड़े में जी ना, बिल्कुल ये करे बरे इनका बोलाए बाटू। बिल्कुल झगड़े में जी ना, हट जाए यहाँ से। वैसे तू सबे हइये बाटिया। मतलब ये करे बरे बोलाया, हम जौन बचावत है, वो पर हमका उतारू जिन का ना, एक एक लाठी मारब इनका, हम खोपड़ी फोड़ डाऊ। लाठी हम बने के मार के देख दे, मार के देख आज। मार दे आज, मार आज, मार आज। नहीं देख लिया आज। हम देगा ना मार। मार आज, मार, मार। जीजा जान ले। देखा पकड़े बाटे, चला घरे। या देखा, चौक चौक आए हैं, ई बरे बोलाए हैं। लाठी बने खातिर दी नहीं। देख ले मार। हमारे दुआरे नौटंकी जिन करे जे बोलाए, भाई, हम जा, भाग जा से, भाग कहूँ, भाग। हम जाते ही माई। भाग ऐसे। हम हाँ भाई, तू पी के आया है, पी के आया है। रुक जा, जा, जा। पी के आया है। हम चुप रहा। बात ना चीन्ह। चुप रहा तू। लिया जाएंगे से हमारे दुआरे से, लग जाऊंगा। जा यार, तू देख लीन तोहका कितना बड़ा रईस आ तू। चला घरे, चला। चला। चला, अच्छा, दोनों जने सबको का होइ गया है? हाँ, बुलाए यहाँ, जीव न उबियई है। भाई बुलाए हैं अब। हाँ, भाई बुलाए हैं, या चौक के आयन है, तबहीं आयन तो हियाँ बड़े प्रेम से बतलानेन। कहत हाँ कि जौन ते हम न्याय बोली था। तो जौन सिखवत है, उहे बोलत अब है। गयन हुआ, गयन दोनों जने तबहीं निकर के ठेका पा। हाँ, अबहीं ये देखा, आइ कि हियाँ हमका उल्टा सीधा हमरे लाग हियाँ हाथे में। मारेन का? मारेन ना, मरिए का? पकड़ी पकड़म, ठेली ठेला में। दबाई दे दे नोटवा धइ के। वह हाल यह है। देख लीन न हो। देख्या? ये तो ना पियत रहे नहीं कैसे? पियत ना है ना, अबे बर्बादी के रास्ता पकड़ ले हैं, अब एकदम गाढ़े गोबरे लीप देंगे। इनका मेहर चाहे ना, इनका एक दिन इतना बर्बाद कर दे, इतना बर्बाद कर दे ना कि अपने पैदा होए पछतइहें कि हम नाहके पैदा भए हैं। चाहे जवन करें तोसे मतलब नहीं है। मतलब माई अब का करिए, खोपड़ी पे चढ़ के आई है? खोपड़ी पे चढ़ के अब आवा, एक दाँव वादा कर दे है, अब की आवे तो तोड़ी दे। यही बिना कहत रही हूँ, चला जिन तो कहे रही, चला। अरे चाहे नहीं ठीक है। कह दे। काहे बिना हम दूसरी जगह रहब, हम ऐसे ऐसे छोड़ दे चिलरे। किर्रा करे रही 24 हम कहत है चिलरे के दुखन हम कथरी छोड़ देब हो। नहीं। आया लिया गई है। अहे, तू चला, चल। तू ज्यादा परेशान जी हो, बीच में झगड़ा झंझटे में आवा जिन करा, कतो लाग बीक जा, जा माई देखते। मन तो कहत रहा मार दी, हम कहे जाए दे। नाही, सुना पहले। ये ऑप्शन देखत रहा, हिंची खिंचवा। अबे इनका ऐस नाय करे क्या है? लेकिन अब जो है, लेकिन इनसे सतर्क रहे हमेशा। एक बता दे। सतर्क ही हमसे उल्लियत पाई, ये नहीं चाहिए। हाँ, तो बिंदास मार दे, अगर तनक्यो करें। अब अहिने अगर न करते न हमें नाही, अब पहली दाएं इनका छोड़ दे यही, समझ गया कि नाय? पी के बोला तुरंत मार। एक बात सुन लिया। हाँ। ये चीज बाबू को बताए दे क्या है? हाँ भाई, फोन कर। अगर अबहीं फोन कर देबे, वो सुनिहे तो हम कहत है, चला आइहे। बिल्कुल ना, वहीं बताओ, बहन का। अबहीं जिन बतावा उनका, नहीं तो वो जानता है, वो बहुत मूड़ी मनई है, हम उनका जानित भैया। भले वो बुढ़ाई गया है, लेकिन अबे वो लाठी भांजा थे। जा देखा का होता है। चला, तू सबे और आफत कर। हम कह दिन, दीदी, हम तोहार पूरा फैसला कह के तो जाबे, जान लिया। चाचा, वहाँ बुला तू सब जने। हमार बात सुनो पहले। हाँ। ठीक है, हमार बात सुनो, हम तोहार पूरा फैसला कह के तो अच्छा, चला, हम तो यहाँ से बोलाए, जीव किया, चला, खटिया। जीजा, हम गोली मार देब, कहीं नहीं आइए तो। चल, जाए, हम का जनी का गोली मार दे, चल, बताई। गोली मार देब उनका। चल, जीव किया ले। ओकर सब संभारी के हम झगड़ा करी। काम बनवे के कहे, काम बिगाड़ देबे तू सभी। हम जान ला जीजा, अबहीं तो हम इनका चुकावा के खबरे लग गया तू। हमरा ई नहीं समझ में आवत। हम साँड़े से लड़ जाई, हाथी से लड़ जाई। तू ना जानती है। जीजा कौन चीज है? उल्टा सीधा बोलत रहे, नहीं, नहीं ना। शरीर तो संभरती ना, अब तोहार सबका झगड़ा का करबे? तू होश में हो जाए कह दिन। सुनो पहले, इनका अभी ना पिया है, ये जो आटे हमरी तरफ ना बोलत रहे ने। तो वही मुलक के बोला, ये गंधात है मुंह ना तो हाय। पे के बाद फिर देखो कैसे मारे दौड़त रहे ने। होश में रहा कह दिन। चुप रहा, इनका देख लेबे हम। हाँ। तू सबे मारे मुला जीव गिया ले, हम जान थोड़ी ना इनका बोलौबे न करी। का बतिया तू बताओ, साफ साफ कहा, जौन कुछ कहा चाहत बतिया ना, नंदोत के हे रहा भाई, मार और देते न कौनो ना पहुंची होइत तो। तो उनके मार दे होइत कि तुम गिराए होते दे रहे, बताओ दी, पकड़ एक के जने का लाडा कर देत मार के। शरीर संभरती ना ने मार देंगे गिराई के। का समझे जा तू? हाँ, पकड़ तो ले रे, छुआए नहीं पावत नहीं हाथे। हमार हाथ में फंसे हो तो तोड़ जाए तुम। के का पकड़े रहे? तू उनका पकड़े रहे, वो तोका पकड़े रहे, ये करत रहे, हाँ। हम हंसत रहे, पकड़े तो रहे, हमहू पकड़े रहे, हमहू पकड़े रहे ना। का जानी का पकड़े रहे, नहु पकड़े रहे, नहु पकड़े रहे, बताओ तो, अपने में दोनों जने पकड़े रहे हैं। जान ले। अपने नहीं बताबू, तू झूठ बोल दिया। दीदी, तू भी चलने गए, तू तो का जने का हम गिरा दे, गिरा दे, होई हम दोनों जने। दोनों जने मार के गिरा दी। तू कुछ न करते, कचरा जाते न पहुँच गए होई, तो उन्हन पे ना रहे, उन्हन अपने भाई का, हमारे पे, अपने भाई का कलर पकड़ के दांत दे रहे एकदम। बोलती बंद होई रही उनके। सब करे बाटू, बस अब उहे मुँह है, यहाँ तोहरे पेट बाद, अब हमरे गुस्सा लागत है। तोका सबका हम का बताई, लखबे मुठ देखाए वो मुर, ऐसे अंधरान तो चला जात रहे, दूसरे कहीं। तू ज्यादा बोल दिया। तो कौन जरूरत रही उनसे बतिया करे तोका सबका? जीजा। चौंके रहा तो। सुनो बाबू। वो ना, चुप, एकदम बाबू, चलो, पीवे। नहीं, आ, तू तो पीता नहीं रहा, तू कैसे पी ले हम? तू हिम्मत बढ़ावे न पे, हम हिम्मत, हिम्मत पिए खातिर, के बाकी, एक बात। पिए खातिर हिम्मत होए के चाहिए। हाँ। बोलती ना निकलत रही बिना पे, एक बात बोले, अगर ललकार दे, मारी पीछे लाठी मारे होई तो एक बार। बताई तोसी सबसे हम भूख न पाउब, हम हो जा पागल, ये सब मारे पहुड़ जात जा। खटिया छोड़ के गायब हो गए रहे सब। हाँ, का समझे? गायब हो गए रहन, बतावा। दुआर पूरा खाली खाली है, पूरा दुआर खाली है। ए, बड़वा राजा भरा है कि दुआर खाली कहीं नहीं। उस वक्त हम सब हाथी से लड़ गए, का समझे? का समझे आज तुम का है? हैं? का समझे? जा। जाए जा, जाए जा, ये करा बस और छोड़ के, काम धाम है नहीं। छोड़ के पियाज टमाटर लेते हो तू काट के तो। नमकीन मिल वाला लाई। छोड़ के। हाँ, मरचा डुबाएला तरीका। तब। एक काम करा। लेट जा वहीं, चलो भाई, फिर दोपहर के में। वो आवत वाले ही है। आवा। लेट जा। तो तनी देर आराम कर, फिर चला जाए। आपकी चले होई ना, गिरा दे होई। ठीक।